अरे कहाँ हयू हो? खाना ले आवा। अरे ले आवा भाई खाना, भूख लागल बा। देखत ह भइया बाबू लोग, दिन भर काम कइके खेते से आओ, खाना माँगे त खनवो नाहीं मिलत, ना जाने कहाँ दुई मेहरारू दुई के दूनो हई। अरे सुना ताड़ू हो, खाना ले आवा, भूख लागल बा। ए जी, हमरा भूख लागल बा, खाना ले आवा तो। हमरा भूख लागल बा, खाना आवो। हे, तू खनवा काहे न बनौलू हा? ए जी, हमरा लागल हऊ बनाई। ए, तब तू ही खनवा बना देतिउ। हमरा लागल हऊ बनाई। तुहका लागल हऊ बनाई, उनका लागल हऊ बनाई, लेकिन बनौला कौनो ना। अच्छा ठीक बा, कौनो बात नाई, माई बनौले होखी। माई, ए माई। अरे का हुआ बबुआ? अरे माई, तनी हिया आवा। अरे माई, तनी खाना दे दा, खाई ली। अरे बेटा, हमरा से खाना मांगा ताड़ा, एकरा दूनो ना बनौली है का? अरे माई, ई दूनो खाना नहीं बनौले बाड़ी। का? ई दूनो खाना नहीं बनौले बाड़ी? ए कनिया, तू दूनो खाना काहे नहीं बनौली हो? जा बच्चा जा, दूनो जनी मिलके खाना बनाई ला। सुनी ना मम्मी जी, हमरा से ना कहा, वकरा से कहा। बाप रे बाप, हमरा से कहबू, वकरा से ना कहबू। का हो कनिया, तोहरे दूनो जनी बैठ के ससुराल में मजा करबू, खाना ना बनैबू? अरे, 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 हमरा वरिया ऐसे दूनो जनी काहे घूरत ताड़ू? हमरा के तो ना रात में खियावत ताड़ू, ना दिन में खियावत ताड़ू। हमरा के तो बिना खियौले मुआवत ताड़ू। ए कनिया, खाना बनैबू कि कुछ चाहत ताड़ू? सुनी ना मम्मी जी, हम खाना ना बनाइब, जवन करे का है जाके कर ली। ए जी, सुना तानी? अरे का भइल रे? हेने आई त हेने आई, हई तनी देखी डरामा। का रे बुधना, ई कैसन डरामा कइले बाड़े रे? हम कहाँ कुछ डरामा कइले बानी, खाना ना बनौले बाड़ी राउर पतोह। का कनिया, सबेरे से यहाँ खाना नइखे बनल? सुनी ना बाबूजी, हमार पापा दहेज दई के बियाह कइले बाड़े, हम घरवा का एक्को काम ना करब, और जौन दहेज ना लइके आए बा ना, वही से कहा। हे सुनी, ज्यादा दहेज दहेज ना करी, घरवा के इज्जत डूबल जात रहू नु, यही से हमार बियाह भइल बा, यही से सारा घर के काम तोरे करे के पड़ी। अइली है बड़ी बात बनावे। अच्छा कनिया, तो तोहनी के कथा बाथा से हमन के पेट ना भरी। घरवा के काम करे के बा तो करा, और नहीं तो जल्दी से निकला बहरा। ठीक बा, हम जातानी। जा, जा। तो हमहू जातानी। अरे ए बाबूजी, अब हमार का होई? अरे चुप साला, तू काहे टेंशन लेवत ताड़े रे? रेलवे स्टेशन वाला 2 करोड़ के जमीन बेचब, अबही तो तोर दूगो बियाह किहे हन, 25 गो बियाह करब, 25 गो। अब बाबू साचो? हाँ रे, और का? जा ताड़ी तो जा दे, कोनो टेंशन नइखे, 25 गो बियाह कर देब। ए जी, उ जात ही तो जा दो ओकरा के, हम तोहरे ही संगे रहब। ए जी, हम यहजे बानी, हम रउए संगे रहब। आय, अच्छा, अच्छा, दुनो जनी रहबू? बाबूजी, मम्मी जी, हमनी घर के पतोह कहाँ रउआ जइबे? हाँ बाबूजी, अम्मा जी, आप सब आराम करी, हमनी दुनो बहिन जातानी मिलके खाना बनावे। बहुते अच्छा, चला हो, चला जाए हमरे। हमरा के बड़ा अच्छा लागल कि दुनो बहिन मिलजुल के अब रहबू, तो बड़ा परेशान होइ गए रहली। ए जी, हमनी के रहत आपको कौनो दिक्कत ना होई, काहे से कि आप जौन 2 करोड़ के मालिक बानी, हमनी दुनो बहिन 1-1 करोड़ के मालकिन। एगो बात कही हम तू दुनो से। का हा? बाबू हमार त बड़ा झूठा बाड़ा, उ तो दूसरे के झूठ बोल बोल के घर बसा देला, तब अपने बेटवा के घर उजड़ देला। का? हाँ। ए बहिन। हाँ बहिन। तू पकड़बे कि मरबे? हम पकड़ब। हाँ ठीक बा, त ते पकड़, हम पीटत हई। आह, अरे बाप रे बाप, अरे बाप रे, हाँ, आह, अब छोड़ देना, मारा दुनो लोग। ए ममुआ, कहले रहनी ना कि दूगो बियाह ना कर। मजा आवत ताड़ा ना दूगो मेहरारू के, हमरा बात ना मनले रहले ममुआ। ए साला, हम तो सोचले रहनी कि दूगो बियाह करब तो एक ठू मारी, एक ठू बचाई। यहाँ तो एगो धइले बिया, एगो मारत बिया। लिया, तू दूगो घरे रहा, हम ही घर छोड़ के जाताड़ी। अरे ए रजऊ, भाग के कहाँ जइबा? फिर तो घर ही अइबा। हाँ?